वाह भाई वाह, लाजवाब, काबिले तारीफ, कसम से छुट्टा नाई है न, नाई तो एक ठो 2 रुपया हम तुरंते दे देइत। एक 2 रुपया मजा लियत हो हमार, धरे रहो, अपने बियाहे मा लुटाए लिहो। बियाह हमार होई गए है। अरे तो तेरही मा लुटाए लिहो। देखो, ई कुल ना बोलो यार, शुभ शुभ बोला कर यार, ई कुल बात नीक नाई लागत है यार। का भया, अब अपने दाई में नीक नाई लागत है? अरे यार, हम तो मजाक मा कह दिहन, तू सीरियसली ले लिहो। या घर जरे हुआ तू घर बुझावत हो, या भूख भूखी चढ़ा है और ऊपर से तुम्हें मजाक सूझा है। का बे भैया, हम का जानी, कोनो ज्योतिष तो होई नाई कि तोहरे अंदर के बात हम जान लियब। हम तो कही कि सब कुछ सही सलामत है, ठीक ठाक है, तो मस्ती में बोल गए। का है बताओ तो। बड़के पापा, गड़बड़ होइ गए। कैसे, का भय? बड़के पापा, देखत हो केतना धूप होत बा बहरवा। अरे धूप तोहार का बिगाड़ी है? अगर धूप कम होत तो मामला बिगड़त नाई। अब उनके धूप ना कम हुए से कौन मामला बिगड़ गए? ऊ बात यस भय कि घाम बहुत तेज हुअत है, सौर ऊर्जा के प्लेटवे जरी गए, और अब हमार मोबाइलिया चार्ज हुअत नाई है। हमार मोबाइलिया लिखत रहा लो, तब घरे धई के हम चला गएन खेले, और मम्मी हमरे सोना हुए दिए तब माटी हुए होइ जाई। देखो मोबाइलिया हमार लो, उठाई के ले के गोठला के घरे चार्जिंगिया पे लगाए आई। अरे लो होई गए तो का भय, कौन समस्या है? क्या मोबाइलिया टूट फूट गए? मोबाइलिया फूट जा तो संतोख रहा, 1000-2000 दे के फिर किस्त पे ले लिए, लेकिन गोठला रिसियाई गई। हाँ भाई, भरी जवानी में बेइज्जती होई गए होई कि बताओ, चार्जिंग के ठिकाना नाई है और बियाह बियाह केहे है। तू तो यार अतही खपापन रहत हो, हम लबड़ी बरी तो तू दहिनी, बेइज्जती ओमहन हमार होई गए, नाराजगी होई गई वे हमसे। आखिर तब का भय? मम्मी हमरे मोबाइलिया गोठला के मम्मी के दई दिही चार्जिंग पे लगावे खातिर, और वे लगाई दिही। मम्मी हमरे चली आई और इत्तेफाक से वही लागी गोठला हमरे पे फोन कई दिही, और इत्तेफाक से देखो फोन इत्तेफाक से उठ गए। काहे नाई उठायो भैया? अरे यार, एकदम झके है का? मोबाइलिया ओकरे हिया चार्जिंग पे लाग रहा, तो कैसे उठाई? अच्छा, हाँ, हाँ भैया, आप समझन, गलती होइ गई हे भैया। तो ऊ सोचिस कि लागत है कल्लू हमरे नाराज हइन, तो ऊ अपने पापा के मोबाइल से फोन लगाइस, फोन तबो नाई उठा। ई काहे? अरे यार, मोबाइलिया तो गोठला खिया चार्जिंग पे लाग रहा। अच्छा, हाँ, हाँ, हम तो भुलाई गए रहन। खाए के नाई भुलाते हो और दू कुल भुलाई जाते हो। अरे भाई, का नाराज काहे होई गयो? गोठला ई तो बतावे। अब जब फोनवा ओकरे बप्पा के मोबाइलिया से नाई उठा, तो ऊ जानिस हम बहुते नाराज हई, तो ऊ अपने मम्मी के मोबाइलिया से फोन लगाइस। अच्छा, इतना मोहब्बत, इतना प्यार, फोन तबो नाई उठा, तब ऊ नाराज होई गए हुई। अरे नाही यार, नाराज ओकरे खातिर नाई भय है। अरे तब काहे भय, बताओ तब। वही बिचवा मा मम्मी हमरे पहुँच गई मोबाइलिया लिए, कहीं देखी कल्लू के मोबाइलिया चार्ज होई गई होई। गई मोबाइलिया निकाले, तो मोबाइलिया मा जब निकारिन चार्जिंगिया में से, तब देखी पाँच ठो मिस कॉल छपा रहा। और जब ओका कई के देखी, तब केकर केकर मिस कॉल हुए, तब ओकर दिमाग झनझनाई गए। काहे हो? ओकरे बप्पा के नंबरवा पे लिखे रहा पप्पू प्लम्बर। अरे बाप रे। ऊ तो कुछु नाई, ओकरे मम्मी के नंबरवा पे लिखा रहा चाची 420। अरे तब नंबरवा सेव किहे रहो, तब कुछ और लिख के सेव कर रहे होते हो। ई पप्पू प्लम्बर और चाची 420 लिखे के का जरूरत रहा? तू कमे वैसे करत हो, आय? ई काम कौनो नीक रहा? जब ऐसे कमे करबो तो नाराज तो होइन जइहैं। ई तो कुछु नाई है, ई तो ट्रेलर हुए, पिक्चर अभी बाकी है। ओकरे नंबरवा पे लिखा रहा चुड़ैल नंबर 3। मने केहू के नाव चुड़ैल उड़ैल लिखे के चाही? आय, ई नाव से सेव करे के चाही? इहे कुल करबो तो नाराज नाई होइहैं? नाराज उहू खातिर नाई भइन। अरे तब काहे भई? ओकरे नंबरो पे चुड़ैल नंबर 3 से सेव रहा, वहू से ओका तनिका तकलीफ नाई भय। तकलीफ ओका यह बात के भय कि दुई चुड़ैल और के हुए। ए बाप रे बाप। तो तोहसे सही सही बताई बड़के पापा, उ खाली लिख उठा रहा हमसे गलती से। आज तक कल्लू और कौनो पराई लड़की के गोठला के अलावा आँख उठाई के नाई देखिन। जेका देखिन तेका टकटकी लगाई के देखिन, और गोठला हमरे पे शक करत ही। अरे तब भैया, वही के कवन गलती बताओ? पप्पू प्लम्बर, चाची 420, कोरोना चुड़ैल नंबर 3, ये सब नाव से नंबर सेव करबो तब का हुई? अरे, उ हमार कोड भाषा रहा, उ से हम जल्दी जान जाइत हन कि केकर फोन हुए। चल अच्छा, इतना बात ही है, हम ओका समझाए दियब, उ मान जाई, ठीक? नाई मानी, कौनो कीमत पे नाई मानी। काहे नाई मानी है? बहस उहस होत रहा, कहन लागी, ताली एक हाथे से नाई बाजत। उनके गले पे मारे चटाक से खींच के। हम कहन, देखी बाजी के एक हाथ से ताली कि नाई। दुनिया सुधर जाई, लेकिन तू नाई सुधरबो। का हो मंगरू, आज नहाए लेबो का? बनवारी भैया, आज हम नहाए वहाए के ही तोहरे लगा बैठा हई। इरादा रहा कि तोसे चलब मिलब तो उहे तोहरे खियाँ आए हई, लेकिन इतना ठंडी देख के इरादा बदल दिहन। हम कहन, आए जिंदगानी रही तो गर्मी आई, नहाए वहाए लिहन। हम कहन फिर नहाए वहाए जाई, दुइ लोटा नहाएन, नाई तो कहूँ लाग गया ठंडी वंडी, राम नाम सत्य होइ जाई। हाँ, सहिए कहत है, जान है तो जहान है। हाँ, हम जाइत है चौराहे पे। का करे के? सरसा वाला जहर खरीदे। मरबो लड़किया के, बिगाड़ दियो बनवारी भैया तू। आही, काव हम बिगाड़ दिहन? मने हम काव बिगाड़ दिहन? मने जब जरिये खराब है तो पलैया कैसे सही होई? नाई, नाई, काव हम खराबे हवे। बस तू खाली झगड़ा करे मा जीतत हो। बात के जवाब तोसी दे नाई जाई, खाली बयारी से झगड़ा करे के कह दियो। तोसी तो हम बाद में निपट लिए, पहले हम एका देख ली। अच्छा भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।